अरे माहुर गाड़ू, ई हुआ पेटीकोट। तब ई का हुआ? ला मुँह धोए ले, मुँह धोए ले हैं। जाई कपड़ा उपड़ा ले आई और लाई नहाई ली, तब चली खाना वाना बनाई। लावा चली धरी भैया, नहाई वहाई। अरे, ई तो पेटीकोटवा ही फाट बा। हे देखा, देखी तो, कह दी पेटीकोट लइके आवा। राम नाम नदिया सुगम बही जाए, वहमा केहू केहू नहाए। कहो हे। राम नाम नदिया। कहो भजनिन करबा? का होई? अरे हमरी ताईं पेटीकोट लइके आवा, और नाहित खाना ना बनाऊ। चढ़ी सबेरे सबेरे भवानी। अच्छा, मुँह धोवे देबू तब हम तोहार बात सुनी। अच्छा ठीक बाय। बिना मुँह धोए न कुछ बासी मुँहे चली है, हमें बतावे कि एका जो है, कौन है वो? चलो, चलो। भाई बाबा, सबेरे सबेरे देखा अब दिन कैसे बीता। कपड़ा उपड़ा पहिली तब जाई ना। हाँ, पहिरा। सबेरे सबेरे ससुर कवा कि इनके कुछ न कुछ चुकाई रहा। लाओ पैसवा देबू तब न जाई हम। हिला, और जौन बाटे पेटीकोट लइके आ, पेटीकोट, नाहीं तू बहुत भुलक्कड़ है, भुलक्कड़। का कहू? झुलक्कड़ हई? अरे ठीक ठाक तो हई, हम कहाँ झुलक्कड़ हई? का चीज झुलक्कड़ है? बहुत कबोधन ना छाटा, सीधा चला जाया। अरे हम नहाए के बाद आपन जंघिया छटबे न करी, जौन बा कबोधन छाटब है। हाँ? जा वहीं तू छाटा। हया तू नीच पगला है। अरे आप जब से तू आ हो तो हम पगलाई गई ना है। सीधा तू चले जाया, बता देत हई। जात हई, जात हई। अरे हे, हे, अरे भुलाई जात है, साइकिलिया तो लेके जाबा। ओहो, अरे जब से तू आ हो तब से हम कुल भुलाई जात हई जौन। हे भुलाया ना, पेटीकोट, पेटीकोट लेते आया। अच्छा ठीक बा। ना तू हया निज भुलक्कड़े। अरे का कही, जब से तू आ हो हमार कुल भुलाई गए हो। अरे फिर से सुन ले, पेटीकोट लेते। गाड़ी में ना घुसेला, समझ गए? अरे फिर से सुन ले, पेटीकोट ला ना तो भुलाई जाबा। अरे हे। का हुआ? अरे अपन पड़ोसनिया ना, हाँ। बहुत अच्छा बा और बहुत सुंदर लागत बा। मजाक ना करे, जैसे हीरोइन लागत बा। वहाँ देखते पर हालत खराब हो गई। वह मजाक ना करते, बहुत सुंदर लागत बा। का चौंकतिया? तू हमरे सामने दूसरे मेहरारू बड़ाई करबा तो हमें गुस्सा न लागी? अरे जब नीक लागे त कहब ना, और तू जौन खपड़ा मुँह ले हो, नीक लागत हो। तो हमरे ताई जा 1 किलो पाउडर ले आवा और लक्ष्मी के लाली ले आवा। हाँ? अबे देखा हम पड़ोसनिया के ना फेल कर देबे। ललिया त पढ़े चले गए बा। अरे उ ललिया के बात ना करत है, हाँ। लक्ष्मी के लाली का, जौन मुँह छोप जात है। अच्छा, जौन मुँह छोप जात है। हाँ। अच्छा। मुँह लाल लाल लागत है ओठवा। उ वाली लाली लावा। जा हमरे ताई एक ठे लक्ष्मी के लाली ले आवा। हाँ। जौन मुँह में चपक जात है। हाँ। ओठवा में। और हार। अरे फार कहाँ मिले? सब टटरे खाली ना है। अरे माहुर गाड़ू, हम उ फार के बात ना करत हई, जौन इस खेतवा जोत जात है। हाँ। हार, हार, हार। अच्छा, हार। हाँ। ऐसे काहे ना बतौती हो? अरे, ई पाउडरवा गेहूं चाउर थोड़े हुए जो किलो मिले। उ डिब्बा मा आवत, डिब्बा मा, और बहुत महंगा आवत है, समझू कि ना? अरे, पैसवा खर्चा करबा ना, तो किलो में ना, कुंटल में मिले, कुंटल में। कुंटल में? लेकिन तू कंजूस आदमी, कंजूसई करे से छुट्टी न पाइबा। हया तो एकदम नीच पगल है। अरे, बगले न मिले, हमें बाजार जाए पड़े। अरे राम, ये काम करा, तू साइकिल उठाओ, दन्न धिना निकला यहाँ से, तुरंत निकला, बस निकला। मेहरारू ना, जौन ना तौन कराए देंगे, बाजार दौड़ाए देंगे हम। जात ही। भुलाया ना, तू हया बहुत भुलक्कड़। अरे जात ही भाई, भुलाब ना। मार हमका चाहे कह दिए थे वो। मेहरारू कहिस बाजार चला जा, अब साइकिल पंचर रह गई। बतावा हम कैसे यहाँ पे चढ़ के जाई? चला एका पहले बनवाई, तब कुछ काम करी। हे भैया, हे राम भवन। अरे यार, मिला ई सार गपोलिया, अब बझाए दे हमें लागत बा। जय राम भैया। जय राम जी की, का हाल चाल? बहुत दिन के बाद मिले भाई। हाँ, मिलन तो बहुत दिन के बाद। और बताओ, धान वान बैठा? हाँ, बैठ गए। अच्छा, ये बताओ, ठेकारो कहाँ पाए रहा? अरे यार, हमें बाजार जाए के बा यार, जल्दी बा। अरे यार, जाया रुक, 2 मिनट सुन ले। अच्छा भैया, कितना ले रहे रेटवा? यह 1400 मांगत रहे। अच्छा, अच्छा। लेकिन फिर 13.5 पाए, लेकिन 13 में तय किहन है। ठीक, ठीक। हाँ। अच्छा, का बीड़ी माचिस लीनी? ओहो, अरे भाई, जाए देते, बिना बीड़िया मत सब कहाँ सारे मानत थे। ओहो, मान ला ठीक बा, बीड़ी माचिस लीन। हाँ। पानी वानी दिए पड़ा रहा। अरे, मनइन तो हुए, पियास न लागे, उन्हें पनिया न पियावे के पड़े। अरे राजू, जैसे हम अकेले ही सोचित ले जान, दिक्कत न हुए हमारे। और बतावा? और ठीक बा भाई, ये बाजार जात है भैया, और जाए द्या भाईवा जौन बा ना भुलाए जाब, काज का मेहररुआ हमरे कहे रही का। ए, और जौन बा ना, अब से हमरे दमाद अच्छी गाड़ी लाए यार, नई गाड़ी। ओहो, हाँ। हाँ। तो? और जरूरत हो तो बताया, बुक कराए दिए। अच्छा, बाद में मुलाकात करब, हमें जाए द भाई, बहुत देर होत बा, काज नहीं का मेहररुआ हमरे कहे रही, हम भुलक्कड़ ही भुलाए जाब। काव कहे रही, काव कहे, हाँ, पेटी और कोट कहे बा। अच्छा। हाँ, पेटी और कोट लेकिन कहे। भैया भुलाया ना, बुकिंग जरूर लिहा। आए? ठीक बा यार, हाँ, तू बुकिंग यार, अरे यार, करवा दिया, दो चार बुकिंग करवा दिया। अरे भैया, कुल करवा दिया, कौनो चिंता न करा, लेकिन अब हमें बजरिया जाए दे यार। हमार मेहरारू मंगाए बा पेटी और कोट। अच्छा, जल्दी में है। हाँ, पेटी और कोट, जय राम की। जय राम, जय राम। पेटी और कोट, पेटी और कोट, हाँ, पेटी और कोट। राम भवन से कहे ही, अब दुई चार बुकिंग तो देवबे करिहें। अरे दादा। ए भैया, चक्कू है। हाँ भैया, हाँ। रुका यार, कस भाग चला जाता है, इतने दिन के बाद मिलबो किया। अरे हमें जाए दा भाई। दो ठो आम खा ले यार। नहीं, आम ना खाओ हम। आम के सीजन बा यार। अरे हमें जाए दा भाई, हमार साइकिल देखा गड़बड़ा गया बा, हिर्रा ले जा। तो ई बतावा हाँ। कि तोहरे पड़ोसी आए रहे, हाँ। वनहु के साइकिल पंचर रही। अच्छा। और तोहरो साइकिल पंचर बा। हाँ। तोहरे सबके मेहररुआ का जबर जबर है का? जबर ना है ना, देखे ना है, पातर की बात है हमार मेहररुआ। अरे हम सोचन हो सकत मोटाई गए हुए। तू राजू बकवास करत है, हमार मेहरारू पातर बाटे। अच्छा, हमें जाए दा, हमें देर होत बा। अरे रुका यार, काहे इतना हड़बड़ान है यार? का करी, नहीं भुलाए जाब हम। अरे यार रुका, एक ठी ये बा ना। हमरे जौन बा रिश्तेदार ला है गाड़ी। अच्छा। अब बुकिंग की जरूरत हो तो बताया। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक बा, ठीक बा, हम बताउब, हाँ? लेकिन हमें जाए दा। बाली और बार, हाँ, बाली और बार मंगाए बा, भुलाए न जाई। का ढकेलते ढकेलते का सोचत जात बा? अरे, ये बहुत नरक बा ई तो। जवन साइकिल बा, बिना बनवाए चलबे न करी। अरे का बताई, अबही हमरे भुलक्कड़वा देखाबे न किहिन। अरे ददई, कब नहाब और कब खाना बनाउब, अबही तक कहूँ देखाते नाय है। एक तो साइकिल पंचर और दूसरे पैसो कम देहे रही। चला ठीक बा, उधार उधार कइके आवत हई। पेटीकोट मगावे बिना दुबरान रही है। ले हल्या, ई पेटी ले और हई ले कोट ले, पहिरा। अरे, ई का लइके आ निमहुर गाड़ू? तू इत कहे रहो पेटीकोट ला, ई पेटी ला हई, कोट ला हई। अरे, तुमसे कहन, अरे राम हो, तू है निज पगले, काहे पेटीकोट ला, पेटीकोट। अरे पागल तू है, पेटी ला हई, कोट ला हई, पेटीकोट। तू का देखाई? पेटीकोट हम कहे रहन। का देखाबू तू हमें? पेटीकोट देखाउब, लेके आवत है। ले, ई माहुर गाड़ू, ई हुआ पेटीकोट। तो ई का हुआ? ई हवा कोट, वो ई पेटीकोट, या एका पेटी। हरामजादा, ई साया हमें देखावत, यहाँ एका साया कहा थे, साया। अरे हमरे सोने का पेटीकोट कही थी। बस, हमरे अम्मा साया कहत नहीं एका। अरे तोहार माई पुराने जमाना क हईं। तब नए जमाना क हईं तो हमें बतायू काहे ना जौन बा कि ये देखाए होती है का लेहे आया। जात जात ले कहे ना कि पेटीकोट लाया, पेटीकोट लाया, सुबह आवत आवत ले हम पेटी कोट लाई, पेटी कोट लाई। अरे राम हो, हमका निज पगले मिल गए। जा, हटा। एका देखाई ना पाई कि एका कहाँ से पेटीकोट। हम तो जानी पेटी लावक बा, कोट लावक बा, ई एका काव करी अब? हमहू कहेन पेटीकोट लावक बा, हम ना जानत रहेन तू इतना निज पागल हमका मिल गया है। अरे पगलवा देहेन हऊ हमें। अरे जानियो, अरे वह सार गपलिया मिल गवा जौन बा, वो अपन गाड़ी बुक करावे बैठाए दिए हमें, वही में हम गएन भुलाए हो। अच्छा। हाँ, गुस्सा ना यार, चलू जा बाजार ले आऊ। फिर ऐसे भुलाए जाए। ओहो, हमार तो भुड़क्कल नाव धराए दिए। हटा। साइकिलियो ना बनाइस, बतावा, वैसे पैदल ही आवे के परा। कहाँ गए रे? ए, कहाँ गऊ? का हुए? ले, ले। भैया? हाँ, पकड़ा। ये का हुए? बार हुए, बार। ई बार हुए? हाँ। ये का के कह रहा लावे ताई? तू ही कह रहे हुए। हम कह रहे हैं? हाँ। हम बार कह रहे हैं कि हार कह रहे हैं लावे का? और का कह रहे हो? ले देखा। ये का हुए? बाली हुए, बाली और बार। हम बाली कह रहे हैं लावे का कि लाली कह रहे हैं, जौन मुँह में चपर जात है? हाँ, तू कह रहे हो बाली ले आओ बार। और ये माहुर गाड़ू, हम लाली और हार कह रहे हैं, हार जौन गटैया में पहिन जात है। ओ, अरे गपोलिया सा, जौन मेर हमें बझारी सब गन भुलाए, काव बतौबे करी। तू जबे हो तबे जाए वही गपलिया से बात जाता है। एक काम करा, तू जा वही गपलिया के लइके बहा, आ हमार पिंड तू छोड़ दा, हम तोहरे साथे न रह पाई। काव करी, बगलिया वाले खें जाई? काव कहा? परसुनिया के लगे जाए के बाटे? और काव करी? अरे हथवा गोड़वा ना छिटका के धई देब तोहरे का, जान लिहा जो पड़ोसिन के नाम लिहा तो। ओकर मर्द ओकर लाए लाए हरदम मेकअप से ओकर घर गाजे रहत है, भरे रहत है, त उ छोपे रहत है कि 1 किलो, त उ नीक लागे कि हम? हमरे ताई एक ठी सूखा पाउडरो 10 रुपया ला ना नसीब होत, ऐसे नीक लगबे हम? नीक तो लागत है, चल। बस तुमका बहुत मारब, एका जान लिहा। हमरे ताई एको सिंगार लौटे ना, ऐसे हम नीक लगबे? तू एक मंगाए रहे हो के? बाली? हाँ। जब खुदे सोने पहिने है, आ ई बाली पहिनबे, इतना चौड़ा जब सोने पहिने है, आ एका बार पहिन के हम चुड़ैल बन जाई, ताकि और बेकार लागी देखे में। का बताई, कुल गलती होई गपोलिया के बा, जानत हो? अब तू माफ करा, हम कहूँ जाब ना तुम्हें छोड़ के, ठीक बा? हाँ। अब की जौन कहा तौन लेके आया। ठीक बा, ठीक बा, जौन कहू तौन लेके आओ, ठीक बा? हाँ। अब इतना गुस्सा ना करा। बताओ भैया, ऐसे चले, ऐसे हमरे ताई जब आपको मेकअप अइबे न करे, तो हम कैसे नीक लागब देखे में?